चित्र उत्र कमाए रहत। एक जने घोष बाबू रहे, वो नहीं कहिन कि हम काठ के छापा बनाए लेब, लेकिन उ तब तक तय नाई भय रहा कि कितना कार्टून छपी, कितना लेख छपी, लेकिन वो अवधी और हिंदी दोनों में छपे के रहा। और ओके एक विज्ञापन निकारिन, तैयार किहिन। और उ छपा भारतेंदु हरिश्चंद्र के जौन पत्रिका रही, कवि वचन सुधा, ओमा छपा। तो उ छप के, ई 1875 के आसपास के बात हुए, तो करीब 25 साल बाद लंदन के पंच के। लेकिन वो अबहीं ओके तैयारिये होत रही कि यह बीचे में लखनऊ में एक जने रहे मुंशी सज्जाद हुसैन, वनहु अवध पंच नाव धइलिन अपनी पत्रिका के, वो उर्दू में छापे लागे। तो उ अवध पंच शुरू होइ गए, और जब उ शुरू होइ गए तो ओकरे बाद ये सब आपन गोड़ पीछे खींच लिहिन, कहिन अब जब एक ठो अवध पंच आइन गए है तो अब दूसर अवध पंच के कौन काम। मुंशी सज्जाद हुसैन वाला जौन अवध पंच रहा, ओमा समझो अकबर इलाहाबादी लिखत रहे, ज्वाला प्रसाद बर्क लिखत रहे, बहुत जने ओमा रतन राज सरसार लिखत रहे, बहुत बड़ा बड़ा नाम अवध पंच से जुड़ा रहे। यह इरादा हिंदी और अवधी वाले अवध पंच के रहा, लेकिन उ कबो सामने अइबे नाई किया। तो जब ना आए तो ओकरे करीब 125 साल बाद, 130 साल बाद, हमें लाग कि उ नौवा जौन प्रेमघन शुरू किहिन, उ एके इस्तेमाल होए के चाहिए और ओके इस्तेमाल वीडियो में होए के चाहिए। माने ओके एक चैनल बनावा जाए अवध पंच के। तो यही से ई अवध पंच आए।